अरे बहिनी, का देखाई है, बतावत है ना, गए रहे दवाई बिदा। हाँ। दवाई बिदा गए रहे, त ये कहवा मिर्च के साग खोटे होते, उहे जौन हुआ है खोटे है। काहे, चला वाला जाई का? कल चला जाई। चला जाई ही? हाँ। चला तब ठीक है। कहाँ रहत ही? दिल्ली रहत ही। पतोहिया कहाँ रहत ही? पतोहिया एक ठे बड़की बा, जौन हउवे है, छोटकी नैहरे गई। वो नैहरे गई हैं? हाँ, वो नैहरे। कई के देला हैं दीदी तोहरे? हमरे? हाँ। हमरे जौन है सात ठे बेटवा हैं, एक ठे बिटिया। आठ के देला। हाँ, दू ठे पतोह आवत जात है, नातिन दू ठे। बड़ा लंबा परिवार हिंचे हौ तब ते। हाँ। बड़का परिवार। चल। ओहिरे जाबू दीदी, गई रही हो कि नाई? अबे ना गई है, अब जाबे। वो भैया ऑपरेशन कराए हैं आँखी के, जाबे कल। हाँ। हाँ। तो हमरे दीदी के फुआ के हमरे हाल ओल ले है आउ रची। चला जाबे के। फुआ के पतोहिया हरे हईन? हाँ, उहे मझिलकी, उन्हन तो बम्बई हैं, जानते हैं। और फूफा हमरे ठीक ठाक हैं? फूफा ठीक है, ऐसे ही होइ गया है, जानते ही हो। दुबराई गए हैं? हाँ, तो दुबराई न जाई। बिटिया अपने घर ही रहत थी। कुछ पारत है तो वही आवत है ना, बिटिया जल्दी ना। कई बिटिया हैं फुआ के? एक बिटिया रहन ना, और तीन ठे बेटउए रहन। तीन ठे बेटउए रहन, एक ठे बिटिया। बिटिया अपने घरे हैं। चला तब ठीक है बा। तब का होता है इसमें दीदी घरे तोहरे? का होता टे, बैठौकी में जानते हो। खेत ओत बोआई गया? हाँ, खेत बोआई गया। दूसरे बोआई गया, बैठे अबे भरे हैं, अबे पका नहीं। हाँ। अबे तो सब भाई भरत हैं। हाँ। सब भाई भरत सींचत अब हैं। नहीं बहनी, पैंट वैंट पहना, टोपी लगा। देखा। तो छोटकी पतोहिया कहाँ बा दीदी तोहार? नैहरे बा। गदेला उदेला है ना उनकी? अब है ना। कई साल भा बियाह भए? अरे, हो गया। यह दूसरा साल। दूसरा साल हो। जब संग हो। हाँ। और बड़की वाली? बड़की के तो कहत है, दू ठे बेटी है। बड़की वाली बियाह तो है। हाँ। दू ठे बेटी है, पारी से एक महीने के लाग गई। तो बहिन, यहाँ काम कहाँ है हो? धान पीटत है। एकर धानो पीटत है। पता ना केकरे पीटत है। हम तब देखे रहे, काल घर आ जाई थी। नहीं, वो जौन दिन शनिचरवा के ओकर पतारकी के फुआ खतम होइ गइन भदोही वाली ना। हाँ। वहीं जात गए रहे गाड़ी से, अच्छा। चार चक्का। जात गए रहे तब मजे के रात के और ये लम्बे, बहुत लम्बे, हाँ। कौन गाँव बा दीदी? अरे यार, भदोही क्या गई? भदोही क्या गई कहा था? अब ये सब नौकरानी अब सब जाई हैं। वो सब जाई हैं, सब तो रहे वही के। कहा था नैहर हमार इलाहाबाद है। और भदोही फुआ गई हैं, एकर माई गोहंगरी में आई हैं। हाँ, आज तो बांध के एक ही बांध ना। हाँ। तब का पानी चुराई, नहाए, खाना पीना कुल अपन। गाँव देश के का हाल बाबू दीदी? ठीक बा। ठीक है बा। गाँव में शादी उदी पड़ी ओड़ी बा कि नाहीं? अब कहाँ के शादी? तब इतने सब कहाँ? अब के कर? गर्मी बाटे, अब का सदिया? ना, हाँ, ओकर। अबे ठंडी में नाहीं ना? उहे, उ सब उहे जो मई में है। तो बहुत बढ़िया आई रही ना दीदी? हाँ, मछिया। गई रहू देखै? नाहीं, अबेरे मछिया देखे जाए। हाँ, सब गरम हम खेत नहीं देखते रहे। हम सब सुनत रहे घरमा से नहीं, बहुत अच्छा लागत रहा, जोकड़वा बहुत बढ़िया बोलत रहा। हम मत तमाशा ना देखे। काहे नाहीं देखतू, तोहरे लगे? वही जरा देखत हो टीवी, हमार टीवी घर में हमरे चलत रहा, तवन ना कहूँ देखी वही में। काहे के तो इन पर पसंद नहीं लगता है। नहीं, हम मन आ जाते। अपन तो टीवी उवी नाहीं देखतू? नहीं भाई, कुछ नहीं। के के बार बार देखत हऊ दीदी, उलट उलट क्यों डरात हऊ का? नहीं, गदेलवन के लखत है, चिल्लात रहन, न कब्बे बुलावत रहन। हम सोची क्यों देखत हऊ, डरात हऊ। नहीं, गदेले कहत होई, मम्मी बैठ बतलात। कहीं बैठ मम्मी बतलात। बतलाए पतोहिया से डरात होई, सोचत होई पतोहिया ना देखत होई। का देखत, का बोले? जानते हो। वो देखते ही नहीं, बोले का कि कहाँ बा, कहाँ है। भला छोटकई होते कि होते भाई। कई मोचल बा, चतुर चालाक, बेंसी चालाक। हाँ। घर गृहस्थी बनाए, तो भाई बनाए, इनके सब समझदारी नहीं रही, एक दाएं के मारत निकालत रहे। झगड़ा करे देवरान, जबरदस्ती के घरे में से उठा के निकाले तो नेवन न लागे। हम तो ठीक इतना मार झगड़ा कुल देखत हऊ होइगे, फिर दोनों मिली एक ही। उहे वो तो जाबे करी। सिउटिया, मारे सिउटिया, दोनों जने झगड़ा मार वो सभी की, प्रीति चली गई, लेकिन बोलिन ना, इतना दिन यहीं रही, कहूँ बोलिन ना, वैसे चली गई। वो जब विदाई होत रहा, तो गबो नहीं की। ना जाए भाई। जे तोसे हमसे ऐसे बा। हाँ, कम ना। इता माने हम सब बहुत बिगड़े, तब रुकी रहे, नहीं तो बियाहे पहले निकल गए हो। तब का? रहत थोड़ो। नहीं, वो तभी मोबाइल आए, बात हमार बेटवा देखत हो, बियाहे में अउबे नहीं की है।